हाँ, कहो मम्मी। ये कुल पूरा गर्दा जात है, बिक्री उक्री ना होत ही का? के झारे पोछे? बुढ़ऊ कहाँ गए झारे पोछे बिना? बुढ़ऊ झाड़ू लगइहैं, तू का करबू? आज ये आए, तोन्हा लोगन से कुछ बिचात उचात ना। आज हम देखा। तू बेचा बैठ। हाँ यार, लई लगाई भब। एतना रखल रखल बेकार हो जात, हमार भाई आला देहनी ना, एको दे दी ना कहीं। काहे बदे के देई? पैसा लगाई के लियाल है। अच्छा, पैसा लगौले हो मम्मी ने? तो उ भेजले रहने तोर बेटउआ ना, तो हमरो हक ह। तू तो खुदे अलगे से लेत हऊ, तो हमरे में कौन हक हो? आ काहे ना, मतारी में हक ना रहला? तोर बिटिया ना है, पतोहिए है, पतोह बिटिया ना है तोर? बिटिया हऊ, जब तू पहिले कुल ले लेत हऊ, तो हम बदवा में दू चार पैसा पावत है, तो ओहू में तोहे बाँट देई। तो का भयल बाँट देबू? नैहरे से आई तो सबसे पहिले तोहरे आइला, तोही खोलेलू गठरी आई के। तो का के खोली, तोहार माई खोली है? हे देखा, ई चंट के बूढ़ा के तनी देखा, हमार माई खोली, माई हमार भेजत है तो माई हमार काहे खोली? तब हम माई है, हम खिचड़ी पचैया त अवेले तुहे, अवेले साड़ी एक एक हाथ के गट्टा लीलेलू गबर गबर, दांत होत ना हमारा कैसे तू? मने कह दे है, हमरे बहुतो बत्तीसो दांत हो। 32? हाँ। तब से एको ना टूटा, इतना समय होइ गेल तोहार? नहीं, हमार दांत ना टूटल है। तब है तो हड्डी वड्डी कटर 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 चबाती रहेलू। तब का करब? तू ना चबा तू। आज हम बेचब ए धनिया उनिया बैठ के। बेचा, हम जात है घरे। बैठल रह तू खान। जात है अपन गोरू चौआ देखब, घर दुआर देखब। घर दुआर? तब जा ने, जा खाना पीना रखल होई, खाए होई लिया। ये बेला हो। जा बूढ़ा जा, कुल बेच देब आज दुकाने, रोज रोज के ससुर झंझटे खतम कर देब। बेचे बैठे ना बुढ़उए से बिचाए ना नहीं से बिचाए। का हो दीदी? का रंजना? कैसे आइ गेलू? कैसे आ गेल? हमार दुकान मामा कहाँ गई? मामा गइनी। आय? हाँ। कहाँ गइनी हो? घरे गइनी। अच्छा, हम सोचे ऊपर गइनी। ये ऊपर गइनी। का कुछ चाहिए होई कि? हाँ, तनी चाहत रहा हुआ लमका वाला। का लमका बेचत? लमका हमरे कहाँ है? गोलका है, हाँ। फैललका है। हाई गोलका बाटे। है, ये टमाटर है। हाँ, वो 8 रुपया पौवा है, लेकिन हम 12 रुपया पौवा बेचात गाँव में। हाँ? 12 रुपया पाव। अच्छा, बंकुआ के दुकनिया पे जौन है कि देत रहल 6.5 रुपया पौवा। तो गाय छबकुआ के ले ले लुका करेंगे। मावा से इतना पर्चा रहल तब मावा के मावा गइनी ने। अब हम बेचब। हैं? हम बेचब। तू तो बड़ी चालाक लगत हव। का चाही? एक एक चाही कि ना चाही? बकरौरी मत कर। सवा पाव दे दा। सवा पाव दे दा। पैसा निकाला। हैं? मावा ना है ना, आज हमें तनी उधारे चाहत रहल। उधारे तो कतई ना देम। बोहनी ना बट्टा चाप देलू आके गच्चे दे गट्टा। अरे का तोर गट्टा चाप दे हो? उधारे तो मांगत ला। उधारे मांगत हऊ तो सबेरवा सबेरवा आइ गइलो उधारे। उधार ना देत हम उधार। तोरे लिए सुबह लाग हुए, 10 बजत हुए, जानू। अबहिन कस्टमर ना आइन है। बोनी बट्टा नाई भले को, इतना सौदा लगा के बैठल हो, बोनी बट्टा नाई भा? नहीं। देखई में लगा था कि मारे, देखा, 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 यार 10 रुपया बेच के धरे है, तब झूठ बोलत है। 10 रुपया धरे है, तब बेच के रखो है, बहुत तेज है। भौजी, देबू? का? हाँ? ए भैया, तू कैसन? हाँ? बम्बई से आई गेला तू? हाँ, आई गे। हाँ। अरे, आज तोहूँ देखे दुकान में, तबे हमहूँ लौट गए। कहाँ जात रहला? अरे, जात रहे बाजारे सामान लेवे, लेकिन तोहई है धरे हो सब्जी उब्जी। हाँ, सब्जी उब्जी बेचत है। आज से हम बैठब, रोज आवल करा। हाँ? हाँ, तब रोज तो आवल रोज करा। आइ लेब। का लेबा? अरे, समनिया और का लेबे हो? अच्छा, समनिया। हाँ। आ देखत सबेरे सबेरे आगिन उधार लेबे, बिक्री सिक्री भइबे ना कइन। उधार लेबे? कहो भैया, तू आए का हो भौजी? तू आए कैसे आए गया? तो आ तो रोडवा हो उधर से बाटे ना। अच्छा, हम आइए कैसे? और तू कैसे आइए, वो बतावा। हम तो लेवे आए हैं। का लेवे आए? ऐस गोलका सब्जी। गोलका लेबू? हाँ। लमका न लेबू? लमका इनके क्या है, ये ना बा। ओहो। ना है लमका, ना हम दे दे लमका? अरे नाही, तू अपन धरे रह। अरे हमरे जाम बैगन बोआ है ना भया है। सचो में? हाँ। अरे हमें ना पता रहने, तोरे घरे से मांग लिए, काकरे पैसा लगावे रे ठगिनिया के यहाँ आएगी। ठगी। का काले भैया? हाँ? का काले से? कहा थे तहार दोनों जने की जोड़ी मस्त बा। हमने के नहीं? हे, लेकिन जब तू तनी पतलवा रहल निक लगत, अब तो औरो हैंडसम लगत है यार। हाँ, तो सऊदी खात हन जाना के सऊदी के खात निकल के पेटे खाउदी। हैं? ये कहा का मतलब रहा ना? हाँ, ठीक कहत है। हाँ। तू है का चाहिए, वैसे मत बतियावा, वो बहुत काल है। हाँ। हाँ, काल है, बड़ काल है तो का? लौकत हूँ। तब का? हाँ? ए रंजना, हाँ? उधार ना जब जा हवा चभंकुआ के जा, चभक के ले ला। नहीं, हमें हुआ एक गोलकी गोभिया दा, अब बूढ़ा से हम बतियाए लेब, जानू। आज तू आई गए हो तो तोहार राज न चली। बूढ़ा रहल होतिन तबले तुरंत पतैया पतैया कह के दे दिए होतिन। आज समय बैठा, बूढ़ा का राज एकदम खतम सिस्टम ये से। हाँ, खतम सिस्टम। ओनही बनावल बाटे बाजार। तोहार का, तोहार त बनावल बाजार में केहू अइबो न करी। ओइसे भी ए आ, ए आ। भातरा जवन रही है, उहे आई है। ज्यादा ना बोले। अरे, ई ना, तू लेवे आए हो कि यहाँ आओ, छिनरा देखे आए हो? लेवे आए ही तो देतो तो ना है। 10 रुपया निकाल। ए? 10 रुपया। 10 रुपया? हाँ, ई गोभी। 5 रुपया वाली गोभी हो। 5 रुपया कहाँ गोभी बिचात है ई? तू का लगत है, अपन रास्ता देखा। 5 रुपया के हुआ। नहीं, नहीं, उधार, हम 10 कहा तो रुपया मन कहा तो तोहरा चुम्मा ले ले। का बाबा, देख रही है? हमारे दुकानिया सिनेमा ना खुलल हुआ है, तू है का चाहे, तू बतावा। हम्मे? हम्मे तू चाहत। हट। रे, बौरा। ये करे बैठला है, बूढ़ा के आवे तो बताए देब हम तो। ए, हाँ? निकला जा। काहे निकली, देबू गोभिया, मटरिया? अरे हाँ, मटरियो हाँ, दे दा, दे दा, दे दा, 1.5 किलो मटर। 1.5 किलो मटर? हाँ। 40 रुपया किलो चलत है। 40 रुपया किलो? हाँ, मटर, सीजन गइल मटर के। अरे भौजी है। 35 रुपया किलो मटर बा, 35 रुपया। देखा, हमसे गद्दारी मत करिहा, नहीं तो हम चाप देब, अरे जाने। हे। हमरे घरे में वकील बाटेन। चाप देबू? हाँ? वकील अवन त का करिहैं? हाँ, तो का तू वैसे सबसे लेबू का? हाँ, हम वैसे ले, 5 रुपया एक्स्ट्रा लेब, चल। ई ना, छिम्मी लेत हो, गोलका ना लेबू? तू देखा, बोला जी। अरे गोलका, ई टमाटरवा। हाँ, तो लेबे करब तो का ना। तू सोचे उल्टा सीधा का? ए, वैसे लगते हुआ तोहार जबनिया वैसे बा। तोहार देखत है, सकलिए ही। जबले बिक्री उक्री ना। 5 रुपया गोभी बा, जानू? हाँ, 5 रुपया जा ले ला बैरी, 5 रुपया जा मिलत है। कैसे लखत है? अरे, तो का तू सोचत हो 5 रुपया उनका पूरा दुकानिया ले ले क्या? आ सुना, ये अपन मटर धरे रहा, अपन यही टमाटर धरे, हम जाते चबंकुआ के यहाँ ले लेबे, जानू, बैठल हो सौदा लेके। ए भौजी, हे, हैं? सुन, तै कितने देबी आप? का हम बेचे बैठली का? वो जन बैठल हो, नहीं से ला। अच्छा, तू ना देबू मतलब? नहीं, हम जाते हैं चबंकुआ के यहाँ ले लेबे, जा, जानू। चबंकुआ के चपक के ला, नहीं तो यहाँ का एलू है, सब ऐसे बड़ा बहुपात करता कि हमार बिक्री ना होए, बैठ गई नहीं आई के। हाँ, वैसे तो है, वैसे ना बिक। हाँ, जा, जा। चबंकुआ जाइए, चबा के ना जाइए हाँ, ना, तब सामान ठंडा जाइए। चिचोर जाइए इनके। तुहे का चाही? पैसे से सबेरे सबेरे उधारी मत मांगे। सऊदी के रुपया आयल होई, डॉलर। हाँ, डॉलर लेबू? हाँ। तो जवन हम पहले कहा था उधार जिन ले, अरे हम पैसा दे के लेबे कि उधार लेबे आए? हाँ, तो बतावा का चाही तुहे तब में के? अगर ना चाहे तब? ना चाही तो ओकरे बाद तब जा, ज्यादा समय मत बैठा। काहे के तोहरे लगे बैठे मजा आवत, तनी टाइम पास होत है। हमरे लगे? हाँ। आज पहली बार बैठली है। तब हम पहली बार बैठे हैं तोहरे लगा। पहली बार बैठली। एमन के देखा, ई गड़बड़ाए गल, अम्मा से ना से। धंधा उंधा करू? अबहीं तक एको रुपया धंधा हम ना करे। अबहीं सबेरे के बेला है, मम्मी बैठल लानी है। अरे का भौजी, आज तू ही बैठी गया हो का? हाँ। कहाँ गई मावा? मावा गई नहीं घरे। घरे गई? हाँ। बहुत सही करू भौजी, तू जौन बैठा तू दुकानी में। तू बैठा करबू दुकानी में ना, तो हम लोग टाइम पास हो जावा करे। कस्टमर अइहन ने? कस्टमर तो लाइन लगाए दे। ले न पाइबू इतना जना लइहे तू। का? अरे समनिया। काहे ना देबा? दू दू ठा हाथ हवे, एक हाथे उनके देबे, एक हाथे उनके देब। अरे तोहार ना, हाँ। तोहार छोटा सा वीडियो बना के डाल दे व्हाट्सएप ग्रुप में ना। हाँ। एकदम घपाघप लाइन लगा रहे तोहरे। हाँ। अरे। लेकिन एक चीज बा भौजी। का? दुकान अब तगड़ा चले। अब गोभी ओभी तोहार जितना बड़ा बड़ा बा ना, और बड़ा बड़ा गोभी लिया बा। हाँ। इतनी बड़ी ना ठीक है गोभी? ठीक है, तोहार तो कुल गोभी जौन ठीक है बात है। हमार ने? हाँ, तोहरो गोभिया ठीक बा लगत। हाँ, भौजी के गोभिया ठीक है। हम अरे, ई गोभी हाँ, क्या हो? 10 बजे से बैठब 4 बजे तक। एकदम 10 बजे से 4 बजे तक एकदम लाइन लग जात। पूरा गाँव का लौंडा जनता है, कुल लवारिस मतन घूमते हैं, कुल एहरे भिड़ाई दे। हे भौजी। का? हे गोलका तो बहुत बढ़िया है। ई आलू है। लेकिन एक चीज बा भौजी, हाँ। टमाटर खात खात एकदम गलवा वलवा एकदम खिल गया हो, लाल लाल एकदम टमाटर मती। हमार ने? हाँ। ई है भौजी के टमाटर एकदम मस्त बा। अरे देसी टमाटर उनकरे खेते में से उगा होगे भैया, रोज पानी भर भर जनो उगाए हैं। अगर गारे गए खूबे रस निकली। बहुत रस निकली। के के का चाही? हाँ? के के का चाही? अब जौने दे तो भौजी, अब तू बैठी हो, अब मने का कह सकित है? एके ना है भौजी, एके दे मरचा, खाई जाए तिरछा। मरचा तो हमरे लगे खुदे ही बाटे। अरे ले राजू। ना ही मरचा खेती करे तो ना पता हो का? हाँ। अच्छा खेती कैले है ने? हाँ, तोर बाबू करे ने खेती होती। वह जौन है ना मेहररुआ मांगे रही है तेल। तेल? हाँ, कवन तेल बढ़िया परत, तू मेहरारू हो संडा बतावा। के। संडा के तेल? ई कवन तेल? ना होगा तोरे लगे? ना, ई कुल ना बेचीला। कड़ू अड़ू तेल ना, रिफाइन ना, सब बिकाए गइल है। कवन तेल तू लगाओ, तू पहले ही बतावा, वह तेल दा। हाँ भैया, हिम गंगे लगाइला। हाँ। परपराए लगे, हिम गंगे लगाइ ले, आँखी ओखी में परपराए लगे। खाली इतने दर्रे हैं ने, जहाँ काम रहा, उहें दर्रे। हाँ। हाँ, उहें लगा ले, ठंडाई है। तो दे दे छह ठे। छह ठे? हाँ। दो, दो, चार, और एक चीज ये बतावा। तो भैया कहाँ है ना इसमें, कमाए में गए हैं कि घर में बा? भैया गए ना बम्बई। बम्बई गए ना? भैया तो काम अरे, तू गजब हऊ, जौन हऊ, भैया के भेज के जौन बम्बई जौन मजा मारत हऊ। ला छह ठे, 6 रुपया दा। वो गए बम्बई, अब तोहारी चढ़ल जवानी जौन हो गई। ए भाई। का? नवरत्न मांगे है, जौन हिमगांगे देत हऊ, तुहूँ गजब हऊ। नवरत्न कहाँ है? अरे, कौन लेके धरा? एक नंबर बैठल खाली बकवास करे। एक तो तू जौन है दुकानी पर रहबू ने? हाँ। खाली यही कम, बतिया यही ज्यादा कुल। हाँ, जैसे तू कम बतियावत है। लेकिन एक चीज बा अरुण भाई। हाँ। पता ना रहा जौन भैया कहाँ से लहाई लिया है मोट मेहरारू राजू। हाँ यार। ना? मोट का हट्टी कट्टी एकदम तो तंदुरुस्त। तोहरे लायक रही है राजू। को हमरे लायक हऊ? हम? हाँ। तू जौन लेके चला है, कहाँ से पतील जौन मेहरारू, ऐसे एनकर मेहरारुआ ने, ऐसे रोगही बिरदई लगे। एकदम लकड़ही बाटे। तोहरे मतिन रही हो तो ठीक रहा जौन हो। हमरे मतिन ने? और करा जाए, जरूरत नहीं पड़त। चेंज कैली क्या? पक, नहीं चेंज कैली। के, अरुण भाई, का? हम जाती भाई ना, मेहरारू हमार जनते है, इतनी बाटे कचकचाई है, जौन चढ़ बैठे। हाँ, चढ़ बैठे, कांच तहार फेंक दे। वह बात ना, जाए जौन देखी तेले बिदा जौन कहे हो। हाँ, जा, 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 जा। उनकरे कि हइये ना, का रखे हो दुकान में, दुकान पूरा साग खाली हो। सब्जी है, और का धरी? कुरकुरे हो गए, शैम्पू है। अरे, कुरकुरे हो गए, जौन सज धज के दुकान खोले हो, जौन हो गए, लवंडा कुल बुलावत को, कुछ ना, लवंडा एकदम फ्री हो गई। हमरे में? और का? हाँ, जा तू निकरा। और? और ठीक बा रे, त चपहरा था वहाँ अखियाँ में हमरा लोलिए एकदम। लड़ जाई। आइने है, 3 साल बाद आइने, कबो फोनवो ना कइने, वैसे रोज दुआरी पे बैठे गांठ दरेर के, "का भौजी, का भौजी?" भौजी भुलाए गए ने जाते। तब कहत रहे ने। हाँ। के रुपये में चुम्मा देत? मत वो चाहता? हाँ भौजी, चुम्मा चाहता। चुम्मा? अरे, का, चुम्मा? अरे का मारत हो? चुम्मा, अइला सबे सवेरे ना बोनी ना बटा, आई ना चुम्मा लेवे ना दिगाड़ू। सही कहत है, अम्मा भेजे लायक है, इन्हने रोज के रोज छिनर पनाई करिहन। मम्मी के बोलाए लेब, अपन करिहन। दुकान डलिए भाड़ में जाए, इतना छिनर है, इन्हने हुआ चुम्मा 5 रुपया में लेवे आवत हुआ, बतावा। भाड़ में जल जाब, जाती मम्मी के भेज देबे।